हम ही ना। काहे चौंकत हा, बाल्टी देत ही तोहका। अरे चौधरियाइन, पेट है कि भरसाई है हो? मुखिया जी, हउआरा मनई है का? का भे? हियाँ मनई छटांग भर दूध दे बरे सब कतरात रहथिन, मुखिया जी सब में बाल्टीन लेके चल दे। पहले भी शाम होत गया, पता काहे नहीं। अब बड़ा बना है चौधरी, अब घरे देखा कुछ हबे नहीं। हम कई दिन से कहत है, जाता हो कहूँ से दूध ले लियो, आज हमार खीर खाई मन है, तो इनके समझ में नहीं आवता है। हमार कहत कहत जीव उबियाई गया। अब आज आवे तो इनसे कही कि जाए कहूँ दूध व्यवस्था करे, हमार आज खीर खाई मन का। कई दिन से कहत है। दिमाग खराब होइ गयो अब। गए जवन पंचायत में ससुरे पनही हमार चोराइ लिहेन। अब सारा काम कर चुकी है, अब का करी हम? अब कब तक इनका जोही? आवे ता इनका भेजी, कहूँ कहूँ जाए दूध लियावे। पनही चोरी कइ लिहेन सारे। आ गया। तो अगर कुछ टाइम चेत पता बा कि घरे कब से पहुँचे, कब न पहुँचबे? जब देखा तब तू हुआँ चौधराना करे रहबे, घरे कुछ चेत बाटे, कुछ बाग नहीं बाटे। हाँ? अरे पानी दे तू पी पहले, एक तो ऐसे हमार खपड़ोई ओहरे से गरम भई बा, तुहूँ हमरे ऊपर चढ़ी जात हो, हम जानत ही गलती होइ गई बा, लेकिन हमार आज का हालत भई बा, कितनी दिक्कत होइ गई बा, हम नहीं जानत ही ओका। दुनिया तो जाए घुमा सब। का बताई, हम दुनिया के पंचायत करत ही, दिक्कत हमरे ऊपर आए बा, चला ठीक है, लेकिन बड़ी जबर, अब का बताई तोहका बहिन, पहले हमका इसके पानी लिया बा, तही कुर्सी बैठी हम, पहले तो बताई। कुर्सी बैठा, दुनिया के जाए घुमा समझौता करावत हा, हमरो को बहुत बात ही ध्यान दे है, हाँ? अरे चौधरिया, का बताई, आज ऐसन पंचायत हम जिंदगी में कभी नहीं। का भवा पंचायत? अरे चौधरियाइन, गए हुआ पंचायत तो सही सलामत है। हाँ। आ 1 घंटा लग गवा हमार पनही हेरई। अरे पनही हेरवाई दे है तू। अरे हेरवाए का दिहे, हुआ गाँव के लड़के सारे बड़ा दलिद्दर है। दलिद्दर का तो का कौन हमार पनही, हमार पनही सारे चोराई ले गए। अब बतावा क्यों कि हम गए फैसला करब, हम केका कही कि तू तोहरे गाँव के मनई चोर है। तो भैया जेकरे हियाँ पंचायत करावे के रहे, कहे ऐसा है चौधरी, तू हमरे चप्पलवा पहिरे जा। हाँ। वही के चप्पल पहिर के आई गई हम चौधरियाइन। अब हमका कि दूसर पनही लेके पड़े। अच्छा, एक काम करा, सब खत्म करा, तू तो हमका डिब्बा, हाँ, अब हम जाई पहले दूध लेके आई। दूध लेके आओ जल्दी। तोहरो बहुत दिन से कहा था, वो खाए के मन करत बा, जाई लेके आई तो बताई पहले। कौन दबावा का होई हो? देखात नहीं बा। है, बाल्टी के दे दे। बाल्टी के रहे, ठीक रहे। और कमंडल में थोड़ा थोड़ा लिए ही। अब बाल्टी रहे, कम से कम बाल्टी भर के कर लिया, लेकिन बहुत बढ़िया है। बड़ा पेट भर खाई ले भाई, सबके खाई ले, हम खाई, हम खाई ले भाई। ठीक है। अरे चौधरियाइन, लियबू, कहाँ का हो? यहाँ लिया है इधर। हुआँ का देखा था यार, इधर हम ही ना। काहे चौंकत हा, बाल्टी देत ही तोहका। अरे चौधरियाइन, पेट है कि भरसाई है हो? कमंडल नहीं मिलत रहा, हम कहे बाल्टी दे दे, आ कमंडल में थोड़ा थोड़ा लिया हुआ, एमा भर के लिया हुआ, दोनों जने पेट भर खाई, कार अच्छी खाब। कै लीटर बाल्टिया है चौधरियाइन? 5 लीटर का है, लेके आवा है मजा। अरे फ्री हो जाबे हमहू और तुहू। अरे जाओ, जौन गड़रिया आई यहाँ, उन्हीं के मांग लेबे, भर जाए। अरे भर जाए, उ तो ठीक है, लेकिन हमहू फ्री हो जाब, तुहू फ्री हो जाबू, एक बाल्टी दूध खाई लेब त। अरे तो का जरूरी है, दाई, तीन दाई खाबे। चल, ठीक है, जा। हाँ, जा ले, जल्दी आया। जा, तू आइटम तैयार करा, हम हाँ, कहूँ आ जाए, फिर नहीं हम चौधरा ना करे लागे। नहीं, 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 जल्दी आया। एक काम करा, तू चला, एक काम करता, हम तुरंत ही लेके आओ। जल्दी आ, फिर हम हाँ, ये कुर्सी उर्सी धइ दे, झाड़ू वाड़ू लगाओ, हम तुरंत ही आओ। जल्दी से आओ। हाँ, हाँ, बहुत जल्दी आओ। गवा ही आवे बाल्टी भर के दूध, हम खीर बनाओ, हम अकेला ही खाबे। जाए अपन चौधराना करें, गाँव गाँव गली गली घूमें, उनसे हमसे कोनो मतलब न रहे। जाए, पहले दुआर बटोर ले, जाए। दीदी हमरे फोनो वोन नहीं लगावत बा, हमहीं लगा ले, दुआर बहारत रहे, हम कहे का हम दुआर बहारे, तो बतियाए ले अपने दीदी से। हेलो, और दीदी, का हाल बा? ठीक ठाक बा? अरे तै लगावते नहीं रहे फोनवा, हमके हमहीं लगाए दी। ना पानी बरसते नहीं, धान का लागे। भेड़ी खबारे मोलिवाए देही, चली देखी मलकिनिया हमार का करत। अरे, का करत है? का करत है? कहाँ है? अरे, हाँ दीदी। चलावत हर समय मोबाइल है, हाँ? दीदी से बतियात रहे ढेर दिन। अरे, दीदी सब आए है भेड़ी चराए, कम से कम पानी वानी दे। अरे का हो पाल जी? अरे राम रे, बहुत पियास लगी रही, घामे से आए। अच्छा सुन, बस जो गोड़ दबाए देते, बड़ा पिरात बाटे। लेटा। तेल लगाए दी वैसे। अरे तेल जिन लगाओ या, गर्मी में खुद ही नहीं मरात ही। तेल लगाए दे तो बहुत अच्छा होई। पाल जी, पाल जी, यहाँ हो? जैसे मुखिया जी का आवाज लागत बा, बुलावत है का? कहाँ? हाँ, बहरवा। देखा, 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 देखा। जा देखा, हम का देखी? अरे, जाके देख ले तो दुल्हन। हम दुल्हन बलहन हो जाए, का देखे उनका? अरे, तो मुखिया के चिन्हत तो हो ना। जा देखा, का जनी कॉलोनी वोलोनी के विषय बतावे आए हो। अरे हाँ हो पाल जी। अरे मुखिया जी, मुखिया जी पालागी। अरे आनंद रहा बच्चा, रच के तोहरे हियाँ का। कैसे आज दर्शन दे दे? अरे दर्शन आज तोहरे हियाँ बड़ा काम से आई है यार। कहूँ दूध दूध लइके रहा का? अरे दूध लइके ना आई के रहे पाल जी, हम तोहरे हियाँ दूधन बरे आई है। लइके दूधे बरे आई है? हाँ। का मुखिया जी, एक बात बताओ, कितना दूध कम पावत हो? अरे यार, दई देता यार, अब का बताई तू? बार बार दूधवा ले जाता। अरे देता यार, हम ऐसा फंसा ही कि अब का बताई तू, दूधवा दा हमका, बाकी ना दूधवा। नहीं, नहीं, बैठा तो भाई है, भाई है, तो रोए तो यही नहीं। हाँ, ठीक। ए, जा रे, जौन है कचहरिया में जौन दूधवा रखल लेता, वो मुखिया जी के दे दे। दे। अच्छा, जा। और बताओ मुखिया जी। का बताई यार, तुहई देखी हमार बढ़िया मित्र है। तोहरे हियाँ जब आई त भाई त दई देत है दूध, हमार काम बन जात है। अच्छा, जा देखा, पहले सुनावत, अच्छा, बोलावत है। हाँ, आवत है, आवत है। हाँ, का बा? ई बतावा। हाँ। मुखिया जी हौहारा मनई हैं का? हाँ भाई। हियाँ मनई छटांग भर दूध दे बरे सब कतरात रहथिन। अब मुखिया जी सब में बाल्टीन लेके चल दे। बात तो ठीक कहा तो, लेकिन अब भाई अपने दुआरे आए हैं तो देखे पड़े ना। तो अपने दुआरे ऐसन चलबे का, उनका दूध दे इतना 4 लीटर, 5 लीटर दूध देबे। तब का करी बताओ? ऐसा है ना, इनसे मुखिया जी से कह दे, ऐसा चला तू अपने के यहाँ खीर बनवावा सेवई, आ हमहू लोग खाई आऊ। चलो ठीक, ठीक बा। बहुत दिना होइ गया है नेवता ठीक है, खाए। तू जा लेके आवा, हम कह देते। अब वो हम नहीं कहबे। हाँ। हाँ। मुखिया जी। का भलिया दूध खाली दूधवा का अबे बल्टिया नहीं लेके ना। ए, तो जा लेके आवा यार, जल्दी लेके आवा। लेके आवत है, पहले हमार मेहरारू अपने देख से आवत रही, तब तो बतावत है। यार, हमका नहीं। पहले बात सुन बे, का एक ही शर्त रख देब हमरे आगे। हाँ। ई कहे बा कि जौन है कि मुखिया जी के दूध देता हो, लेकिन जौन है कि वो हमरे अपने घरे अपना, हमका लोग के दावत दे, नेवता दे। नेवता? दे तोहार। जा, दूध लेके आवा, नेवता चला, हमरे पीछे खाए के आवा, चला। चला, ठीक है, जा। ठीक, ठीक, ले जाते हैं। इतनी छोटी मोटी बात बरे यार। हाँ, अब लेके आवा। हम कहे है। का कहे? उहे जौन तू कहू है, दावतवा बरे, नेवतवा बरे। हम कहे है, मुखिया जी तैयार ही बुलाएन। तब आज घरे खाना वाना ना बनाओ? ना ही कुछ चीज बनाओ, चला आज हम चलाई। आज चला खूब बढ़िया से खावा जाए मुखिया जी के। हाँ। मुखिया जी, ए मुखिया जी, ला, लेके चला, लेकिन हम लोग आउब जरूर। तब दूध, दूध देब नहीं, फिर बाद आगे चल के देब ना, बाय देते। हाँ यार, दूध तो दिया। हाँ। माने के पड़े यार, दोस्त होई तो तोहरे की। दोस्त, दोस्त, तो बात सही है, लेकिन जौन मेहरारू को कुछ बात माने के पड़त। अरे, हाँ। घबरा जिन, जौन कहे है, वही होई। चला, ठीक है। ठीक? अरे, सुना तो, हियाँ आबू, कोई खड़ी रहबू का? आवत तई हम बड़ा असमंजस में है। काहे बरे? अरे, काहे बरे, मुखिया उखिया के ऊपर भरोसा रहत नाही। आज कई साल से, 15 साल से कहें कॉलोनी देब, कॉलोनी देब, आज तक कॉलोनी देहेन? जब देखा भिखारी के नाहीं बाल्टी लोटा लेके चला रही। अब ना कहवही मुखिया, हम लोग भिखारी हम ही, अब भिखारी रोल मुखिया जी करत हैं। तोहार पारा हीट हो चुका बा। पारा हीट का? 100 रुपया के दूध लेके चला गए, दिन भर चरावत है, दिमाग नाहीं खुलत का तोहार? अपने खिया बा त दइ देते, ना होत त कहाँ दे? हाँ, बात तो सही कहत, ना होत। ओनहु खिया त बाटे कॉलोनिया और लैट्रिनिया। हाँ, ठीक है, उनके मन में का बा, का नहीं, ना जानते, लेकिन आवा चली बुलाए है। चला, ठीक है, चला। अबहिने चला ना आया भाई, का जानी और नेवतारी आए जाए। चला, ठीक, ठीक, चला, आवा। चला, चला। एक बाल्टी दूध लाई गया। चला, अब जौन है कि चली मुखिया जी घरे, ना कहीं बड़ा लेट हो गया। अरे मुखियाइन, कहाँ हो? ला एक बाल्टी दूध लहाए। अरे मुखियाइन। आ गया का हो? हाँ, ला एक बाल्टी दूध लेके आई। एक बाल्टी दूध ले आई है? देख तू न का। अरे चौधरी, तोहार तो बड़ा मान सम्मान गाँव में है हो। ले। हमका नहीं मालूम रहा कि एक बाल्टी क्यों दे। जा, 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 तू बनावा पहले तो फिर कहाँ से लिया है का? वही पाल के हियाँ से लेके आए, जा तू बनावा, बस अब पूछबे जिन करा, जा। अरे मुखियाइन, एक बात तो भूलिन गया तोहका बतावे, जल्दी हियाँ आवा, हियाँ आवा, कहाँ हो? का भा? हाँ, आई गयो। हाँ। ऐसा है, पाल जवन है, हाँ। उनकर मेहरारू एक ही शर्त रखी दी है। शर्त? हाँ। कौन शर्त बोला? शर्त यह रखे हुए कि हमहू के न्योता दा, तब जवन है हम दूध देबै। का हो, सब दिना उनके हियाँ हम लोग न्योता खाए हैं, हमरे के न्योता खाए हैं? अब का बताई, अब हम कहे चला ठीक है, अब तोहार बात रही। तोहार तो बस दिमाग लागत हर जगह जाए में, चौधराना करे में। कौनो फाइनल कर तू, एक कैसे कुछ कर तू, फाइनल होते तू बतावत, यह वो आवे वाला हुई है, उन्हन हम भूल गए। उन्हन नहीं जरूर ना। हाँ। एक काम करा, हाँ। तो बात फंस गई है। हाँ। हमार दिमाग ले। हाँ। ओकर दिमाग देई? हाँ, दे दिमाग। हाँ, ठीक। ठीक ना? एकदम ठीक। आवे दे। आवे दे के देखन दिमाग लगाई। जाई फिर हम। जा, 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 जा। जा, जा। अरे मुखिया जी, पा लागी। अरे आनंद रहा भैया, आनंद रहा। बस। बस। आई गया का? बड़ी जल्दी आई गया हो। अगला कह रहे आओ ना। अरे आई गया। नहीं, आज बहुत बेइज्जती। तोहका दुआरे आई है इज्जत कर। नहीं, बैठे रहा, बैठे रहा। बैठे रहा, हम लोग तो खूब बैठे। बैठा, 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 बैठा। आवा। आवा हो मुखियाइन। मुखिया जी। आवा, इनका दे कुछ। मुखिया जी। हाँ, तो आवा, देखा इनका लोग के पानी वानी दे। हो, जल्दी कर तू, इनका लोग के जाए के बा, हमहू के जाए के बा हुआँ पंचायत में, तोहरे समझाई में नहीं आवत। का भवा? अरे जल्दी करा, जाए के बा पंचायत में, 1 घंटा तो होई गयो, तोहका कहीं का कर। जल्दी कहाँ हो पाए, समय लागी, कम से कम 2 घंटा टाइम लगत खीर बनवाए में। तो एक काम करा, हाँ। अब हम ज्यादा से ज्यादा 10 मिनट और रुकब ना, हम चला जाबे। तो का बनाई? हलवा हो तो बने के लिए आ जाए। अच्छा, हलवा बना दे, खीर रहे दे। हाँ, खीर रहे तो बाद में बनाओ, पहले तू चला, जैसे खीर वैसे हलवा। हाँ, हलवा, हलवा। बना दे हलवा ना। हाँ। का बताई यार, निकल लो कि हलवा 1 घंटा लगत बनावे में, जाए। यार, पाल जी चला जात हैं। अरे मुखियाइन, हलवा बना, उहो तो तोहार 1.5 घंटा बीत गवा। बनाई खोई बनावा, नाही तो लियावा, जौन पानी वानी होई त हम लोग जाई। अरे, हमार समय लागे। अरे, मनई घरे आई। 2 घंटा समय लागे, समझे? 2 घंटा हलवा बनावे में लागे। अरे, सब गैस खत्म हो गया, कैसे बनाई? कहत रहे जा गैस भर लिया, तब जा लकड़ी बनाओ, ठीक बा? हाँ। लकड़ी बनाओ, लकड़ी क्यों बनाओ? आवा, आवा, जा बनाओ, जा। हाँ, मुखिया जी। अरे यार, अबे कहत यहाँ 2 घंटा लागे गैस आवे में यार, बड़ी दिमाग खराब कर दी है। जैसे कहत है कि इनका लोग के सेवई उवई और कोई हलवा उलवा बन ना पाए, ठीक? आवा चली, हम बेड़ी छोड़े के। जाने? खा ले सेवैया या सेवई खा। अब का सेवई खाए लगत, वहाँ भेड़ी भूखी रह गई। चला घरे। चला। ये तोहरे हम मुखिया के नहीं जानते हैं। ठीक है। तनिक सेवई बड़े मर जाए। जाना? हाँ। मुखिया जी के न्योता देता है। चला ठीक है। हाँ, आवा तू। मुखिया जी, हमहू चली, हमका भेड़ी छोड़े के। चलबा? हाँ। अरे, सेवैया खाई लेता है। नहीं, भाई, नहीं, टाइम अरे यार, तोहरे बड़े अरे, अब अकेले परेशान होते हैं। अरे, नहीं तो हलवा नहीं समझता, अब हो गया, जात ये भेड़ी छोड़े टाइम होत बा। जा और बता। सुना, हमरे मालकिन के कहा हुई है हाँ। कि आप लोग कल चला आ जाना कि हाँ, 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 चलिए। चल, चल। हाँ, आनंद रहा, आनंद रहा। चल। न्योता तो मिला बे यार, एकदम चपक के खावे, ऐसे ककरी फुला। अभी के तो मुखियाइनियो के न्योता मिला बे राजा। माने के परे कि पाल के जैसा मनई यह गांव में पूरे समाज में केहू नहीं। कहाँ गऊ हो मुखियाइन? कहाँ मुखिया जी? ई कहत ही। हाँ। जौन हमरे पाल आए रहे न वही। गइन का सबे? अरे, तो चले गए तू जौन चूरन दई दिहु कि जइही तही। ऐसा है। हाँ, हाँ। नेवता दिहे हैं। उनहू दिहे नेवता फिर हमका लोग के? हाँ, चला जब नेवता दिहेन, अबले हमका अकेले ही मिलत रहा। हाँ, हाँ। चला तुहू के मिलब, हमहू के मिलब नेवता। चला, ठीक। अब कायदे से चाट के खाए के आवा जाए, जौन होए देखा। तो नेवतवा आज मिला है, कल मिला है? नेवतवा कल के मिला बा, आज तो जात हन हुआँ वो आपन भेड़ी लेके। अच्छा, भेड़ी चरावे के। हाँ, अब कल संझा की जवन है चले के बा। हाँ, हाँ। सबेरे से कुछ खाऊ वाऊ जिन। अच्छा, मैं सबेरे से खाना पीना ना बनउबे। अरे, तो खाई लेबू तो हुआँ का खाबू? हाँ, हो तो कल की वाला बची जाए। हाँ, हाँ, ना? कुछ खाऊ पीऊ जिन। चला, ठीक। ठीक ना? चला, कल चला। वो लोग गए तो खीर बनाए, हम लोग खावा। हाँ, हाँ, चला। ठीक। चला, चला। अरे मुखिया, आवा, चला, चला। हाँ, चला। चला, आओ, चलिए। चला। आवा, जल्दी आवा। जल्दी, जल्दी, हमका चप्पल भी पहने दे। अरे, आवा, आज उन्हन न्योता दिया है, बहुत बढ़िया, बढ़िया आइटम लिया के। हड़बड़ाई दे, हाँ, चप्पलो नहीं पहने दे, हाँ। आज हम तोहका देखाउब हमार कितना ही इज्जत होत है। हाँ। बहुत इज्जत, इतना इज्जत करत हिन, इतना इज्जत करत हिन ना। हाँ, हाँ। ये का बताई? ठीक है, देख लेब ना इज्जत तोहार। अरे। कुछ कहने हुआ, कुछ उनका लोग खियावे नहीं दे है। कहूँ कहा भी अरे चुप रहा तू, अनहन ससुरन के छोट जतिया के खियाउबू तू। चल, अच्छा, चला। अरे चौधरी यही। हाँ। हमार इज्जत पूरी दुनिया करत है, जहाँ पहुँच जाई थे मनई ऐसे गिर भहरा जात हिन गोड़े में। हाँ, वही देखी तो हम, तू रोज पहुँचा रहा कहूँ उनका, हाँ। पंचायत कहूँ उनका, फैसला कहूँ उनका। अरे तो तनी बनाए यही समझू। चलो। आज हम कहे चली तोहका अपने पाल के हियाँ घुमाई दे, पाल के हियाँ हमार कितनी इज्जत बा। हाँ, हमका कितना सम्मान करत हिन पाल। सही कहा। अब चला। कहूँ आई नहीं है, पहली बार आवा। अरे तू आवत पहले, चला। चला। आवा। आवा। अरे पाल जी। हाँ हो। अरे मुखिया जी। हाँ, हाँ। आवा। अरे। पालागी। अरे आनंद रहा। अरे मुखिया जी आए हैं हो। आनंद। यही है पाल जी के घर तुम्हारे? हाँ, यही है हमरे पाल जी के घर। कहाँ हुआ? बैठा, बैठा। आवा। इनका रच के खातिरदारी करावा, बैठावा रच के। आप बैठा तो उनका आ जाए। अरे नहो, कुछ व्यवस्था करावा। अच्छा है पाल। बोला। आज हम तोहरे मुखियाइन के लिए आई, जाना? और तू मुखियाइन के रच के भैया कायदे की इज्जत कर दी है, काहे से इनका हम घबरा जे ना। बहुत बखान करे ही तोहार। बखान तो करा जैसे वैसे न होए। हाँ। चौधराइन। हाँ बहिनी। बैठे। नहीं, बैठा तो बैठ गया बहिनी। पनिया उनिया लेत आई। बैठ। चौधराइन। हाँ। बड़ा गजब गजब के मिठाई आवत बा। आइटम बढ़िया आवत बा का? अरे बहुत जबरदस्त। हाँ। बस ऐसे चाप के खाबे की हो। बस खाबे करा, हाँ। बस अगली देख चखबे करा, ठीक है? सही। अरे दीदी, आवा, हम बैठा, ये बगल कहाँ हुआ खड़ी हो, आवा। आवत ही, आवत ही। हाँ, सही है, सही है। भाई मेहरारू है, मेहरारू है। सही। हाँ। कहो चौधरी, ये तो बहुत पहले से बनाए बनाए रखे हैं सब आइटम। पहले मिठाई। काहे बरे, का भा, अब का भा? चौधराइन। हाँ। ऐसा ही बहुत मीठा होत है। हमरे लोग के शुगर नाई हो, पलाइन। बहुत मीठा होत है। एका आप खाई तो शुगर होइ सकत है। शुगर होइ गया? अरे हाँ। चले पचाई लेबै हम लोग। शुगर बहुत खराब बीमारी आता है। एका खाए ना आप नहीं, खाई दे, खाई लो। बात ऐसे में मुखिया जी, हाँ। हम लोग मर जाए चले, अरे नहीं। लेकिन तू मरबा तो नहीं, ना चले ना। नहीं यार, तोहरे यहाँ यही सम्मान के नाते खाए चाहे ना यार। सम्मान करत। मर जाब चले, लेकिन सम्मान करे चाहे ना। अरे सम्मान हम करते, सम्मान ही तो ओका नहीं खाए देते ना। ये मुखिया, हाँ। ना खाओ जाना। सही कहा दिया। शुगर हो जाए। अच्छा, जाए दे, जाए दे, फिर बिस्कुट वही खाई ले। बिस्कुट वही खाई ले, बिस्कुट वही खाई ले। बिस्कुट वही खाई। अरे मुखियाइन, अब का भा? आप एका खाई ही? हाँ। आप बिस्कुट खाई ही? का भा, खाई ले? ई बहुत खराब चीज है। एमा का दिक्कत बा? ई मैदा के बनत है। हाँ। एका अगर आप खाई ही, त आंत में छपट सकत है। हाँ। आदमी मर सकत है। एका खाए मनई मर जाई? हाँ, मनई मर जाई। अरे नाही मुखियाइन, ऐसा है, इनकरे हियाँ ही सम्मान के नाते कुछ तो खाए के पड़े। अरे ला बिस्कुटवा अरे खाओ। मुखिया जी। रहाई दे, कहाँ, कहाँ है तो? अरे नाही बिस्कुटवा खाए। रहाई, अरे वो कहा दिया है कि आंत चपक जाई, सही बात, मैदा के बनत ही। अरे इनकरे सम्मान के नाते खाए चाहे। अरे मैदा के बनत है। अरे यार, तोहर सम्मान करे के पड़े भाई। वही चीज का कहते हैं, तोहर सम्मान है तो करते हैं ना। मुखिया जी, आपकी जिंदगी के सवाल है, बिस्कुट का चीज आते? बिस्कुट तो बहुत आवत जात रहे। हाँ। अरे कुछ हो जाता भी पूरा दाम की अथा करे। अच्छा मुखिया, चला जाए तो नमकीन खा लिया जाए ना। हाँ, हाँ, नमकीन ये खा लेवा जाए। अरे। अरे सुना उनकर बतिया। अब का बात, एहमा कौन बीमारी है? अरे रखा, एहमा सबसे बड़ी बीमारी है। कौन बीमारी बा? ई बहुत बड़ी बीमारी घर आटे। ई एमा रिफाइंड रहत है, तेलहा चीज आटे। मसलहा बा। मसलहा है। लीवर सीवर फेल हो जाता है। ऐसे लीवर बहुत जल्दी खराब होता है। मुखिया जी, ये बतावा, जब सब नुकसाने करते बाटे ना, पनिये पी लिया जाए, चला। हाँ, पनिया। सवेरे से कुछ खाए पिए नहीं है, पनिये पी ले, पनिये पी ले, चला। आवा, पनिये पी ले, चला। अरे मुखियाइन, ई पनिये पीही? आप सुबेरे से खाए पिए नाहीं हैं। हाँ, ये बात तो सही है, सुबह से खाए पिए नाहीं। पानी खाली पेट पीही तो करेजा में लग जाई। करेजा में लग जाए, आदमी मर सकत है। खाली पेटे पानी नहीं पिया जाते। अरे मुखियाइन। का मुखिया? कैसे किया जाए हो? आज तो आइटम बड़ा बढ़िया बढ़िया लिया है ने लोग, लेकिन चला सामान देख के मान लो पेट भर गया। अब चली। हाँ, और का, देखा सोहन पापड़ी खा लिहा, बर्फी खा लिहा, या बिस्कुटो खा लिहा, सामान ला, नमकीनो खा लिहा, पानी पी लिहा, बहुत बड़ा सम्मान तोहार दिया। यह है मुखिया जी, हम लोग बहुत बढ़िया खातिर व्यवहार करे हैं, लेकिन आप दोनों प्राणी के जिंदगी के विषय में सोचे हैं, यह सही सब नहीं खाए देंगे। ऐसा है मुखिया। हाँ। आवा चली। जाना? हाँ। हला ला कुछ खाए ला, पनिया रखा है, पी ले। हाँ, सही है। ठीक। पलायन हम लोग जाते हैं। हाँ, जाए आप। का होई बतावा? पलायन अरे खा दिया है तो ये लोग नहीं मर जाएंगे का? अरे मुखिया है कि हम लोग मर जाए चले, लेकिन मुखिया जी कुछ हो जाए तो दिक्कत हो जाए ना। अगर आप लोग के कुछ हो जाई, हाँ, तो हम लोग कलंकित हो चुकी थी। आप हमरे घरे आई हैं। तब वो सही कहा, और चला जाए मुखिया, है ना? चला, चली, चला, इनके लोग के हम बहुत बड़ा स्वागत बहुत है। ये बतावा, ये लोग बड़ा इज्जत के दे हैं, जान ले। मुखियाइन का बताई अब, हाँ। ऐसे जान ले कि ऐसे मना मसूर किया। अब उठा चलिए। हाँ, अब जिंदगी में कभी नहीं। नहीं, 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 नहीं। चलिए पलायन फिर, हाँ? चल, चलिए पाल जी। चला, चला, चला मुखिया जी, चला। हाँ, चल। कौनो खातिरदारी में नहीं, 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 बस, बस। नहीं, ठीक है। बैठबू अब, मन के संतुष्टि भई। अब इनके लोग समझ में आई, गरीब का चीज होती है, अमीर का चीज होती है। हमरे दूध ले गए। ई बरे त हम बोलबे न भे, तू आपन चाहे जवन करा। हमरे दूध ले गए, हमरे लोग के खियोबो ना भैन। हाँ, सही कहा। हाँ? अपने घरे बुलाए के हमारे लोग बेइज्जती करेन। अब दुनो प्राणी समझ में आए हो कैसे चटका लगा हो? एकदम समझ में आए हो, जान ला कि ई बरे हम बोलबे न भे। जाना? हम लोग गए तो मुखियाइन किया पानी पी ले हैं, लेकिन उनका अपने किया पानी तक नहीं पिए। देखा, जब से ओनई, जब कहते नहीं कि जब से ओनई के साथे 20 ना मिले, तो मतलब का नहीं? हाँ, तो उनके आज समझ में आए गए होई। ठीक करे, बढ़िया करो, एकदम हमरे मन के करो। तू ही रहा, हम खाना बना के लेके आवत ही। जा, खाना ना बनावा जा रहा है कि? अरे भाई, जैसे वो करें वैसे हम सब करें, जैसे को तैसा। अरे वाह यार, गजब की। का भैया? हाँ भाई। अरे जैसे वो करें वैसे तू कह दे है। भाई देखा, बार बार जाब नहीं ठीक लगत ना, कह दे कुछ कह दे ऐसे कि उन्हों सुधर जाए। अच्छा। हाँ। तो बता। बैठा, बैठा, पानी वानी पिया। अरे नहीं, रात में बैठा नहीं, बैठा रहा। अरे, मैं सुना। अरे बैठा, बैठा, बैठा। अरे ना। अरे बैठा। नहीं।